चला तू मामी जा अंदर, हम सब जात नहीं, बहुत हरामी है मेरे भैया। हाँ, जा, जा। चला। जा, जा। बब्बे, चल। चला, तोहार बच जात है, हम जानते अरे, हमार बचा, अच्छी बात ये, भले चला गए अब दोबारा तोरे के कभो ना आए। अरे, तू जा जिन आया, जा। चला भैया, अब चला जा। जात ही काहे ठेलत किया माई? जात ही नानी किहाँ पहुँचात ही, तनी सा गोझिया है, नानी किहाँ भेजक, तू कुछ भी बनाई, नानी किहाँ लइ जा। अकसवा कहाँ गया यार, परेशान करे हैं, वही लिया के चला जाई। चली देखी तो। चली आज नानी किहाँ जाए का है, भैया कहे यहाँ गोझिया ओझिया लइ जाए का। एक काम करी, चली तुरंते चली, तैयार होइहैं। चली देखी साला कहाँ गवा यार। ये कहाँ आवत है? का भैया, कहाँ जात है? तू कहाँ जा, तुहिन के हेरत ही। घरे आवत रहे। ई बता दो, सुबेरे कुछ कहे रहे, याद है? हाँ भैया, याद है, सबेरवा कहे रहे खनवा खाए के ना, खनवा खाए ली नहीं। ये केथा बिना मारत है यार भैया तू? तोका सब खाइन खाए के लगा रहा डेली का? तो खाइन के सबेरवा कहे रहा है? माई का कहे रहीन? का कहे रहीन? तोका याद ना रहा, नानी किहाँ गोझिया पहुँचावे का है। हाँ भैया, याद तो है, गोझिया नानी किहाँ पहुँचावे के रहन, वही बिना तो आवत रहे, मारा केथा बिना? हाँ, तो इतना लेट करबे, 9 बजे कहे रहे, ये 12 बजे ता है। अच्छा, मतलब तनिक लेट होइ गए, अबे निकरते है, मारी, यही के मार मारत है। तनी देर लेट बा, 3 घंटा लेट आ, दोपहरिया होइ जाते जनते यहाँ। चला ठीक है, आवा फिर चली जाए। हाँ, चला, तुहिन के हेरत है, चला साइकिल ले चली। चला ठीक है, आवा चला चला जाए। हाँ, चला जल्दी जल्दी, लेट करे इतना। आवा, चला तो वही। चला, चला ठीक है, एक काम करो, तू साइकिल चलावा। साइकिल चलाई? हाँ, हाँ, चलावा। ठीक है भैया, हाँ, हम साइकिल उकिल नचाम, बहुत तेज रही चलावे में। आप का हो भैया, केथा बिना मारत है? चूतिया का बे एकदम। अरे तुहिन तो कहा साइकिल चलावा? अरे हमार काहे मतलब चढ़ के चलावा। अच्छा भैया, ये बता होता ना कि चढ़ के चलावा, सीटी बैठ के, हम सोचे वैसे न कहा था चलावे क्या। हाँ, वही कहत है बे, सीटी बैठ के चलाओ, चल। अच्छा, तो ये बोले के चाही ना। हाँ, चल हम बैठत ही। रुक जा भैया, चला देखा एकदम बढ़िया चलत जाए ना। अरे, अरे, का हम क्या बताई? अरे यार, आप केथा बिना मारा भैया? उठाओ पहले सारे साइकिल। अरे भैया, तू बिना मतलब के मारत है। हाँ, अपने कहा गद्दी बैठ के चलाओ, ओकरे बादो मारत है। बड़ा डर लागत है तोसी, हम का बताई। आप भैया का करी? अरे हमार माथा पंचर कइ दिया तू भाई। कहा तो एक लइके चले का हूँ, नानी किहाँ चलाए के लइके चले का है। अच्छा, नानी किहाँ ना भैया, हम ना चला ला पाउब, इतना वजन है, तू हम अकेले, हमार गोझिया दे जा, हम लाई छी। हाँ, तू का पकड़, हम वहीं चलाइन पाउब। हम साइकिल पे ना बैठो, पैदल चलत है ना, फिर मारबे तू। बैठा सुप पकड़े, कितनी दूर पैदल चलबे? नहीं भैया, तू मारबे ना, फिर कसम खा कि ना मारबे। चला ठीक है, साइकिल की कसम बस। हाँ, चला ठीक, मारा ना। ठीक है, बैठा। हाँ, चला ठीक है। पगलाई करबे, काबे मारत ही। मारत हाँ बिना मतलब, कब से बतावत हाँ, पगलाई करते ही, हम पगलाई करते ही। बैठा। बैठी, पक्की बात नहीं कैरियल पे। अरे बैठबे और का हुआ, हमरे मुँह ना बैठबे का? अरे भैया, हमारे कहा मतलब साइकिलिया जौन लगा है कैरियलवा साइकिलिया पे, यही बैठी ना। हाँ, वही पे यार। हाँ ना, फिर मारबे अब है तू। चला बैठा। बैठा था भैया, बैठ गया, रुका रहा भैया, रुक जा, ऊपर करे दे गोड़, बैठ गए। चली। भैया कहा तई पानी पी ली का, बहुत जोर मार दे, ना पियास लाग गई। चुप सारे, सांस ना ले तू। नहीं भैया, हम ससियन ले मर जाबे, हम सांस लेबे। अरे लंठ ससुर, हमार कहे के मतलब चुपचाप बैठा रहा अब। मतलब रस्तों में कुछ ना पूछबो न करब। नाही, चला अगो तो बैठा रहा बस, ठीक है। अच्छा भैया, कहा तही जैसे रास्ता में केउ बोलिहे ओलिहे तो बोलब कि चुप रहबे? चुप रहा। चला ठीक है भैया, चला जाए, चला फिर ठीक है। अरे देखा भैया, अरे भैया कैसे लड़बड़ात हा, गिरावत कैसे हा, हिलावत हा? अरे चलावत तो ही सही बे। चला अच्छा ठीक है। कहा थे भैया तई रोका। का भा बे? रोक बे। कहा थे भैया बहुत जोर में भूख लाग गया, कुछ खाए ली का गोझीबा? चुप ससुर बैठ, नानी खातिर दीन यहाँ है। तो भैया हमका डांटत है बार बार। ई साला परेशान कर डाले है। चला अच्छा भैया, चला ठीक है, ना खा देबे तो। अरे यार, एक टेम्पू आवत क्या यार? ई मनइया हमरे कति का लखत है, देखी तो बताई। टेम्पुइयो वाला होता है, इस पूछ ली का? का बे, उतर पहले, उतर। का बा भैया, आप का बा? बोलबे पहले। कहा थे टेम्पुइयो वाला होता है, इस पूछ ली का? अरे भैया, तू घरा काहे रहे रस्तवा में कि बिल्कुल बोला जिन रस्तवा में। तू पगले है का बे एकदम? अरे तुहिन घरा कहा साइकिलिया बैठत कि अब रास्ता में केउ बोलाए या कुछ बोले तो बोला जिन। हम उहे नहीं बोलत ही, का भा? खाए खातिर भाई तुरंत बोल दे है। अरे तो भूख लाग रही, ओकर बोलबे करब। कहा तो ईस पूछ ली का जौन टेम्पुआ लावत है नानी के घरा। पूछ ले, पूछ ले। चला ठीक है, जल्दी बैठा, जल्दी नहीं बैठा, ओकरे पास चला, उ तोरे लगे ना आए। चला, जल्दी चला भैया, जल्दी चला। देखिया लड़ाया जिन, देखिया। का भैया, काहे हरनवा मारत हा? मतलब मरे का तो तुका हमरे गड़िया मिली, कहूँ और नहीं जाए भाड़ा पड़ता है। अरे नहीं, हम मारे भी ना है, रास्ता पूछवइया रहे मेरे भाई करा। ई कौन तरीका है रास्ता पूछ, दिखा ठोक दे यहाँ आए के। अरे भैया, तू आज ठोक हमरे कहम कि ये ठोक देहन तोरे कहम। ऊ तो बतिया सही कहा थे सब ना कि बड़काइन वाले गलती है, छोटकाई क्या गलती है, हमारी को पीटबे करबे। देखा भाई करे का बोलत है, कुछ समझ ना आवत है, पूछा ऐसी। कहा थे का भैया? हाँ। तै सुनबे? हाँ, बतावा। हमरे नानी घरा कहाँ बाटे? तोरे नानी घर तू जनबे, हम जनबे? अरे यार, बता दे, मस्ती न करा, मजाक मूड में ना है। अरे तो दोपहरिया में आओ तो एकदम मूड टनटनाता है। केहू के नाम हम बतउबे तब तो जाना, नानी घर का हो, नानी के घर तो है। भैया। हाँ भैया। कहा थे इतना बड़ा हो गया, हमरे नानी घर ना जानता तू? बड़ा बुरबक है यार। तोका सब पता हो ना कि केकरे घरे जाए का, नानी के घर हम जाए, हमरो नानी घर है, लेकिन नानी घर थोड़ा अरे यार भैया, नानी के घरे जाते ही। अरे यही तो पागल हो गया हम। केहू के नाम है, मामा, उमा केहू के नाम बा? हम कहा रे भैया, तो इलाज करावा ना, पागल हो गया तो। बड़ा पागल मनई है ये। पूछता ना, नानी घर नाम केहू के बा? ए बे, हमका पागल पागल ना कहे, हाँ ना, मार दे। अरे। मारे के हमका का प्रेमू हो? ई बतावा, पूछत तू है कि हम तोसी पूछत है जो हमका मारे कहत है? भैया, ई देखा, हमका मारत है, कैसे अभी इनसे पूछा? ऐसे पूछते हैं, अच्छा हम पूछते हैं, हमरे मामा के घर जाना था। भैया, तई पीछे एक बात करा, उसमें ओके ले अनजान मनई लगे ना जाए के चाहिए। अबे हम पूछते हैं ना, तो ऐसे पूछते हैं यहाँ। पूछा। ई बतावा, तोरे मामा का नाम का है? अरे मामा है। मामा तो मामा होते हैं, लेकिन नामवा का है उनके? पागल है का? हमरे मामा हमका मरबे? हमरे मामा का नाम है मामा। अरे मामा नहीं, का नाम है? जैसे कि कुछ तो नाम हो, चुन्नू मुन्नू टुन्नू, कुछ तो नाम होए। अरे यार भैया, तू पागल हो गया का? हमरे मामा के सब मामा ही कहा थी। अरे बहुत बेवकूफ लड़कियन से पाला पड़ गई। तुका पता है कि ना, पहले ही बताओ हमरे मामा के घर। अरे तो ये मामा घर हम का जानी, जब नाम हम बताओ बतावे जन में। रुक जा भैया, लागत है भुखान है, एक बार बताए ना पावत है। ले भैया, तू गोझिया खा। ते चूतिया का बे, ओका कह देता। अरे भैया, हमका लागत है भुखान है। अरे सरवा, वैसे सारे हम अपने नानी खातिर ली नहीं, ठीक है? अरे देख, खा जे होते हैं यार, भूख लग रही है। भैया, तू हमका हमेशा, अरे चुप रहा यार, तू हमरे भैया के समझावा दे। भैया, तू हमका हमेशा कहत रहा, क्यों, मतलब, भुखान मनई मिले तो खाना खरे ओरे आवा, खवा देवा करा। अब मतलब भुखान है तो का हुआ, खवा दिन तो? हाँ, तो अपने माई मरबो करी है ना, कि घरे न पहुँचे नानी के, फोन लगाई है तो। हमका मारिए तो का? दुन्नो जने के ससुर। भैया ले, हाँ, हम ना जान भैया, तू भुखान है, अपन जा घरे खाना खाया। ए। सही है, दुन्नो जने पागल है। एक काम करा। ए, भाग पहले, भाग। अरे, हमका भगाओ तो। का बा, पागल, पागल का कहा था? का भैया, हम पागल ही क्या? ए, एक हाँ मिनट, बे, ते पागल है। जानता है, तू हमका गोझिए दे, यही में तोका बता देते ही। तोरे नानी घर है? सुना भैया। हाँ, बतावा। लागत है हम सही पागल है क्या? हो इसका पागल हो तो बस हमारे भैया कहा था। हाँ भैया, बतावा। पागल तो ये है, बताएं उल्टा सीधा। सुना, तोरे नाना और मामा घर जाता ना? हाँ, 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 हाँ भैया, हाँ। सुना, सुना। हाँ, सुना। ऐसे हमें ऐसे बतावा, ऐसे कहाँ? ऐसे हमें टेम्पू पीछे जाया। हाँ, हाँ। क्योंकि घूम जाए दहिने कहती। भैया, जाके हम चेक करते हैं, रुक। अरे, हिमू रावा, हिमू जाके नहीं चेक करेगा है। तो? रास्ता बताओ, मतलब कि की जाया, फिर दहिने घूम जाया, फिर आगे जाए, बसवाड़ी मिले, फिर हुआं बाएं घूम जाए, बस वहीं कहती तोरे नानी घर मिल जाए, ठीक है ना? बसवाड़ी से घूम जा। हाँ, बसवाड़ी से घूम जाए दहिने कहती। अच्छा, ये बतावा, हाँ। बसवाड़ी ऊपर से चढ़ के जाए कि बगलिया से? अरे, रास्ता बना है, बसवाड़ी के ऊपर नहीं चढ़ के रास्ता से जाए का है, रास्ता बाएं कहती है, दहिने के दोनों का ही रास्ता है। ठीक है भैया, समझ में आ गया। ठीक, ठीक, ठीक। चला, हम चला, चला। ऐसे कहा रास्ता से खाली हुआ, हम चलिए आगे बढ़ी। तो भैया, एक काम कर, रुक जा, मैं भैया बैठा लिया। पहले आगे जाता ना, हम दबा देबे। अरे भैया, दबाया ना। हाँ, ठीक है। अरे भैया, चला ना, दबा दे। चला, हाँ। देखा, लड़ा दी ना, मरबो करे। मैं का मारे सरवा। जी, पागल है ससुरन। ये आई नानी घर, मामा घर पूछे रहे, नाम नहीं बता। का नहीं खाए पागल सरे, हमरो टाइम बेकार करें, गोझियो नहीं खाए पाए। भैया, तई कहा तई रोका एक मिनट। का भबे? अरे देखा गिरा जिन, तई रोका। रोके तो वही यार। कहा तई भैया, काहे सबके सामने हमका मारत है? तू सरऊ करमो ऐसे करत है, मार खाए वाला। भैया, हमार इज्जत गाँव में बहुत है यहाँ। पेटी से है, इनके इज्जत है। भैया, हमार बहुत इज्जत है, गौने वाले बतावत ही। ई बतावे तो के सिखावत ई सब चीज है? भैया, हम कल झगड़ा करे रहे गौनम ना, तो एक जने हमका मारेन है, तो एक जने और बगलिया खड़ा रहेन, वो कहत, "अरे, एकर सरवा बेइज्जती होइ गई।" तो वो हम सोचे हमार इज्जत यह है। अरे, तो गाँव झगड़ा हो, बड़े बड़े राजनेता हो, तो तू भाई है हमार। तो आप भाई हटी? हाँ। अच्छा, मतलब तुम्हारे बाद कोनो बेइज्जती ना? कौनो बेइज्जती ना, तो गिरा के काट दे तबो। ठीक है भैया, तू मारा करे कौनो दिन। हाँ, ठीक, चला। रुका भैया, बैठे जा। हाँ, रुका, फिर मार दी ना। नहीं भैया, वही का करे मार बे। चला, ठीक, बैठा, अच्छा। जब हम कौनो गलती करा करी तब मारा करा। ठीक। माई कहा थी कौनो गलती करा तब एक मारा करा। हाँ, ठीक बा, चली। ठीक है, रुका, बैठ जा सही से। भैया कहते भूख लागे, गोझिया एक ही खा ले दे बस। चला, ठीक, एक ही खा ले। खा ली? हाँ। अच्छा भैया, ठीक है, जहाँ नलका मिले वही रोक के। चला, ठीक, बैठा। चला। भौजी तोहर, भौजी तो कहत ही रुकबे तो। का हो भैया? रुक तो, हम पेशाब कइके आवत ही। जा भैया, जा। ठीक, जा। कहाँ से भैया, यहाँ पर सीट पे बैठ सकी ना? हाँ, बैठ गया हम। पकड़ जाबे का तू? हाँ, पकड़े है, जा भैया। ठीक, हम आवत ही, हाँ? जा, ठीक है। ठीक है। एंकरे का करे खातिर हियाँ पेशाब करे खातिर रोके, घरे चल के नानी के यहाँ पेशाब करते न। चला हमहू देखिए कहाँ जात हैं, पहले इनका देख ले, बताई। वो हमरो भैया पगले है एकदम, चली यहीं कैली। भैया पेशाब करे गए हैं, हमरो पेशाब ये लाग गया, हमहू कैली का, चली कहीं ले, ये कौनी की गाँव है? हाँ, यही कहती गाँव है, कि हमहू चलते हैं। अरे यार, ये साइकिल के ता बा हियाँ। अरे यार, ई पन्निया में का बा? देखी तो एका। अरे यार, हेमंत गोझिया, सुगुन के देखी तो। हाँ, बढ़िया गोझिया बा। चला बेटा, घरे खाब। बढ़िया गोझिया, साइकिलियो यार, साइकिलियो ले चलत है। चली बताए। अरे यार, ई सरवा कहाँ गवा गसवा? साइकिलियो लेके चला गया, कहूँ जाकर हम बताऊ तो चाही। बड़ा पगलेट है सरवा, दिखातो ना है कहाँ गवा लेके साइकिलिया। हमें ना समझ आवता है भैया, साइकिलिया के कदाई देने यार, साइकिलिया तुम दिखाती ना आया है। चली पूछी सी भैया से। अरे सरवा, ये आवत तो है, लेकिन खाली हाथ कहाँ आवता है? न गोझिए न साइकिलिए। कहते भैया पागल हो गला का? एक तो रास्ता ना पता है नानी घरे जाए के, वही में साइकिलिया का होई गए? का? अरे साइकिलिया का होई गए? साइकिल तू ना जानते का? हम का जानी भैया साइकिल? पगलाई न करा, बता साइकिल कहाँ लइ गया? फिर भैया न मारे, हम सही में हम ना जानी भैया। अरे हम जानते गोझिए ताई लाई हो, गोझिए हम दई देब, लेकिन साइकिलिया का भाई? ए यार फिर भैया मारिए, सही में भैया हम ना ली नहीं बतिया मनबे। के का दे बताओ, अच्छा बताओ, चलो तो लेबिन चूज खरीदे बकवा। सही से मरबे ना? नहीं। हम केहू के ना दीन भैया। ना दे केहू का? नहीं, केहू के ना दीन हम। तू साइकिलिया के लइ गए बे हियाँ? अब पता ना के लइ गया। कबे त हियाँ रहे तो साइकिलिया के लइ गया? भैया का तो जब तू पेशाब करे गया ना तो हमरा बहुत जोर से लाग रही, एक बार हमहू पिछुआ पिछुआ चला गए हैं। सही से बताबे, साइकिलिया कहाँ गए? सही से भैया, एकदम सही से बताई। हाँ, एकदम सही से बताओ। एकदम सही सही ना? हाँ बे, एकदम सही से बता भैया दे। कहते हम ना जाने साइकिल का होई। तो चूतिया का बे, फिर लेके का? अरे भैया, तुका बतावत है, हम ना जाने, तू पेशाब करे गया, हम चला गए, हम का जाने के लाई गया। तो ये साइकिल हेरवाए दे ना, क्यों लेके चला गयो, चोर हब्बे आई है कुल। का तो साइकिल चोरी हो गया? और का, और के लाई, हम तो ना जाने तो के लाएंगे होए। जा, चोरी हो गया, चला जाए अपने ससुर पूछ। चला ससुर पूछे पूछे चलिए और का। इधर है, पूछा जाए। चला। का थी भैया, एक बात बतावा। का हो? आ उ जौन गोझिया रही, उ का होई गए? अरे, तू जब साइकिल लेके गोझिया में टांगे रहे, वो लेके चला गवा और का? गोझिया लेके चला गवा? हाँ। चला, लेट ना करा, पैदल ना बहुत समय लग जाए। हम ना जाबा, तू हम कहा थे, हमका खवा दे, गोझिया एक निकाले, खाऊ ना दे। तोहरे गलती है, पीछे पीछे चला है, बताओ ता नाटक अबे। चला आवा, चला जाए। चला। कहा थे भैया? हाँ। वह देखा कि मेहरारू देखात क्या है। अरे, अरे नान कौन पागल है जोन हमरे कइती लखत है? हाँ बे, मेहररुआ अच्छी लागत यह है। अरे भैया, तू पागल हो गला है का? पागल नहीं, अच्छी नहीं लागत यह है। अरे भैया, पागल हो गला है का? अरे वो मामी आटीन। का कहता बे, मामी है इनका? हाँ, मामिन आटीन। नहीं बे, मामी न होइहैं। अरे, हम एकदम लगे से देखे हूँ, मामिन आटीन। जब अंदरवा अगली ना घर है ना, हाँ। एकदम लगा देखे रहे चेहरवा, मामिन आटीन, हम दूर से बहुत तेज पहचानी थी। अच्छा, इतना दिन होइ गया है आए ना? चला। चला, पहुँच तो गए, अब साइकिल में का जवाब देबे? बता दे, कह जा साइकिल कौनो उठा लेके बस। चला, ठीक करबे का और। हाँ, चला, चला। चला जाए। ए यार, मामी जमा हम सोचे प्रपोज कही थी, लेकिन हमका थोड़ी पता रहा मामी यही। तू भैया बहुत बेकार में, मतलब मामिन के प्रपोज करबे? अरे नहीं से सोचे, हमका कही कौन औरत है बहुत अच्छा प्रपोज करी, लेकिन मामी निकली है। चला। चली, काम है ढेर, घरे कई लेई, तब फिर देखिए और आगे। ला भौजी, गोझिया रख ले। कस गोझिया? अरे हम खाए तो नहीं, तो दे देते ही। कहाँ पाया है का? अरे कतो पाए, वो लइके चला है। अरे ऐसे तू पौवे हमका ले के दे देबे, पता नहीं कहाँ से लेके आवा था तू। अरे हम खाए तो ना, गोझिया नहीं ना, तोका दे दे। अच्छा। हाँ, अपने काम के सीधिए रख ले, एका रख ले बस। अच्छा। हाँ, हम जात ही फिर। जा, जा। चली, मिल गया है केवाय, पानी सानी देख होए, धई देई एका घरे में। चली, गोझिया ओझिया धई दे ही। काम कइ लेई और। आय, अरे नहा नहन का भैनवन, दुरिये से तो देखे कौनो पागल नजर आवत रहेन है। हाँ, आवत तो है, नहा ना आवत, देखी तो। चला, आ सुना, मामी के सामने पगलई न देखाया। ठीक, पगलई तू देखाओ। और मामी नमस्ते। अरे हाथ कहाँ मिलावत है, नमस्ते कीन जात है। अच्छा मामी, नमस्ते करा जात का? हाँ। नाही बे, तब? गले मिला जात की। कैसन बोला जात है मामी से? ए, गले में तो मिला जात मामी। कहाँ गले मिला जात, सिर्फ नमस्ते कीन जात बस। अच्छा, नमस्ते। नमस्ते। और का हाल ये है? ठीक है? हाल चाल एकदम मस्त है, जान लिया। ठीक है, ऐसे खड़ा रहो, कुर्सी ले आई हम। हाँ, हाँ, कुर्सी बैठे ले खातिर व्यवस्था कर दे। तो का बोलत रहा भैया, ये का बोलत रहा? अबे हम सोचे मामी गले मिला जात है। नहीं तो ऐसे जिन बोला ना। मामी बहुत अच्छी लागत है बे। के ऊपर हाँ सारे मामी आटिन ऐसे कैसे बोलता है बे? अच्छा। अरे मतलब बे भैया, भैया। ला बैठा। बैठा, भैया, बैठा, बैठा, बैठा। अरे बैठा, हम देते कुर्सिया। बैठा। जा मामी, एक काम करता है, पानी उनी लेके आवा। ठीक है, पानी लेके आवत है। मामी बड़ा होशियार यहाँ यार, बिना कहे कुछ करबे ना करती। उस तो पन्नी देबो ना करती तो का कही दे है। सोचा अगली दार कहे तबे दिहनी, एक बार हम पहले अपनी कह दी। अरे ऐसे गोझियो पकड़े तो हम पानी ले आई। कबे? का भा? अबे ई पन्नी कुछ चीन्ही पहचानी लागत यह है। हाँ, चीन्ही पहचानी तो अटे, मतलब दुकानी पे मिलत है पन्नी है ना। अबे दुकानी पे नहीं, जोन आपन सबको लीन रहे वही इतना अटे। रुक जा, रुक जा। हाँ यार भैया सही कहा था, रुका एक ना खोल के देखी, पाँच छह गोझिया रही ही। हाँ। का करवइया, तोरा पन्निया सहित खवइया है का? अरे नहीं मामी, तू चुप रहा। बताई नहीं, चुप रहा, बताई। अरे बस वह है ये या भैया। वह या? वह या, कहाँ पर बड़ी चोर यहाँ यार मामी। का मामी? का भा? एकदम चोर है यहाँ का तू? का भो बताऊ बे? हमरे सबका गोझिया मांगे पानी पियावत या है। आय हम घरे अबही आ रहा नखी मा छोटका देवर रहा है। अरे चुप रहा मामी, अरे ना चुप रहा हम भैया, नहीं जानत रहे तो। अरे यार हम इनके किए पानी पिए मामी किए। अरे चुप रहा, हम ना जानत रहे मामी तू इतनी बड़ी चोर या। अरे चूहट जानत रहे लेकिन इतनी बड़ी चोर या ना जानत रहे। का बताई हम आई हइये ना वो गोझीवे। देखा यार फिर भैया झूठ बोलत यहाँ सीधे नहीं किया मिला। हमका पता तो है ना वटा हमारे सब के चुरा लिया यार तू सब। अरे हमका ना पता रहा तू ये तरह का माँ बेइज्जती करबे। बताओ देबो भाई पानी पिए के उल्टा तान चोरी लगावत है। बेइज्जती ना मामी, तोरे ले खाए के ना रहन, का करे चोरी करे को ही ना समझ पावत है। अरे हम चोरी ना करे गए, बताओ ते कि गौना के है देवर उहे लिया के दिहे से हमका। गौनक देवर? हाँ, बगलिया के अटाए। अच्छा, कहो सही कहत नहीं है। अब पता ना मामी झूठ बोल दिया, सही बोल दिया, ओको नहीं जाने। अरे कहत रहन कौनो चीज और मैं जान रहा न, कहा उ एक काम हमार होइ गया, हम खाबे नहीं के, हमके लाओ दे दे, हमका हमरे घरे खात ही सब। का भैया? कहत साइकिल एक तना कहत रहन कि एक काम और रहन, मतलब ओकर होइ गवा? वह कहते रहा हुए। मामी, उ कौन रहन बोलावत है, को तो? अरे भाई, गवा घरा कहती है, रुक जो बोलावत ही। हम सब रास्ता में भला बताओ, गोझिया बचा के कैसो लेके आए, वो खाबो ना बे, हमका खाए एक ना दे। माई भेजे रही नहीं है, नानी खाती। नानी खाती भेजे रही? हाँ। तबे तो ले आई हियाँ देबे, भवा पूछत है, कहाँ पात बताऊ तो ना रहन ही। सारे साइकिलियो मार वो चोरा ले हन। तबे मैं जान बरबराता ही रहा। ओका बोलावा नहीं, ओका बोलावा, तोरे के मनई बहुत बेकार है, ओका बोलावा पहले। बैठा, हम बोला के लेके आवत ए है। बे, बैठ जा। ओ, बैठा मतलब तू। भैया बैठ जा। बैठ जा, तो बैठा। जा बुलाए का आवा, हाँ, हम बोला के लेके आवत है, तुरंते आवत है। कहत है बे, वो मतलब भैया, कहत है मामी झूठ तो ना बोलती हैं? पता नहीं बे, हमका तो नहीं, सकले से चोर लागत रही। महा चोट्टिन देखात ही हमका तो, सही बताई उहे तो। महू लागत यहाँ। उहे बतावत ही। कहत है भैया। हाँ। हमका लागत ना बा कि सही बोलती हैं। अब वहीं एक काम करा, रुका रह लिया, आवे द्या। हाँ। अब वहीं पानी के पानी, दूध के दूध हो जाए। एस नहीं कहतन बे। तब केस दूध के दूध, पानी के पानी हो जाए, एस बोलत हिन। अच्छा, अरे मतलब उहै। उहै कैसे हुई है? खाबे आम बतउबे इमली खात ही। नहीं, नहीं, उहै। आवे दे भाई, पता चल जाए। हाँ। हमका ना लागत लिया कहीं है। या देखा, ये छुटकवा अटाई। करे, पकड़ तो पकड़ा हो भाई। करे, केथा बिना हमार गोझिया चोराए, साइकिल चोराए, बताओ। हम का चोराए, बतावा ता? ई के दे से? एका त हम साइकिलिंग साथे पाए। पाहू, साइकिलिंग साथ। साइकिल चोर ससुर। अच्छा, सुना पहले, का भवा, का करेन? साइकिल चोराए। अरे मामी, तू चुप रहा, कसारी बिना मारे छोड़ब ना। ई कबे, ई बताओ। हाँ। कहाँ साइकिल पाए हम आए? आए, वही खड़ी रही, वही हम कहे, गोझियो वही टांगे रहे, हम साइकिल रही, हम कहे, भला, चला चली। भला बताओ भैया, अगर ऐसे कतौ टांगी रहे, तो ए ऐसे लग चला, मतलब कि ऐसे गोझिया टांगी रहे, तो साइकिल लग चला आई है? कबे? ते ले चलाऊ बे। बताओ तो का हमरे भाई ने मिले न का चोरी करे का? बताओ ना, हम पैदल आएन है इतनी दूरी। अब हमका का पता, वही रही, हम लग चला आए। बतावा ना मामी, इनका बिना मारे हम छोड़ब ना। का भैया? मारा, एस काम करे का, और दो चार डंडा दे, सही हो जाए। मार, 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 हट, सारी। हट। ए, बस। अबे रुक बे, रुक, रुक। रुक जा। जाए दे, जाए दे, जाए दे। अरे, हाँ, मामी ने उनसे मंगवा ले। जाए दे। साइकिलिया मामी ओका दिया दू। हाँ, साइकिलिया कहाँ लग जाई है वो? कहते भैया, इतना तेज ओकर ना मारे, वह जी ना ओकर मुँह पे लाग गया, इतना जोर मारता। मार दी फाड़ के, गुस्सा बहुत तेज लगी रे हमरे। अरे गुस्सा कंट्रोल रखा है ना, बेकार लागे मामी ना। चला ठीक है। चला ठीक है मामी, पानी उनी लेबू कि हम सब जाई फिर? काहे जाबे, साइकिलिया तो ले लेबे। हाँ, साइकिलिया लेंगे जाब, इनका लगा साइकिलिया छोड़ देबे। अरे नहीं, छोड़ब। हम चलाए नहीं पाए तो हम का करब साइकिल? एका रख ले, एका नानी खाई दिन यहाँ है माई। अच्छा, तो पानियो ना पीबे का? पानी उनी रहा दे, हम पी लिए, हमारा पेट भर गया, तोरे गाँव वाले इतना नीक मनई है। चल, एक आध ड्रम भर दे, पी ले, चला जाए। अरे कैसे बोलत यहाँ भैया, हमार इज्जत ना नहीं, तुम्हार इज्जत तो है। ऐसे बोलबे करथिन यार, पता नहीं हमार पेट ऐसे भर गया तो बातिन से। भैया एक काम करा, हियाँ पानी उनी ना, तुरंत चला, चला, तुरंत। बस अब रुका मऊ ना। हाँ, चला। अरे चला, दोनों जने नलको पे चला देते, आराम से पियाऊ ना, टेंशन जिन ला, चला। अरे मामी, इतनी बड़ी बेइज्जती करती है, भला बताओ भैया, तोका हम कभो ना कहे कि ये चल पानी देत ही। वो तोरे बगली कुत्ता ही कहा चला नल कब दिखाई दी, ऐसे बताओ। अरे टेंशन जिन ला, हम खूब ताजा ताजा पानी भर के पियाऊ। हमका तोरे ये पानी पिए के ना है, माई दिन पहुँचा दी नहीं, तो आप बहुत अच्छा व्यवहार है, हमारा पेट भर के तोरे बातें सुन के। चला ठीक है, भर गयो तो हमार खाना पानी बच गयो बा। हमका लागत है नहीं भेजे रही ना, मैं कैसे बोला झूठ बोल दीहिन। हमहू लागत है बे। ए भैया चला, इनकरे लगे खड़ा हो, बेकार है, जान ले। इनके खिए खुद खाए के ना होए, चला। तू मामी रखे रहा अपन गोझिया, चला। हाँ, रख देते, खाइन के तो होए। अरे तू महा चुहुटिया चोट्टी ना हुआ, जा हम जाते हैं। अरे कोनो दिक्कत नहीं है, चोट्टी नहीं, खाब तो पेटवा भरे हमार। जा तू पेट भर। चला निकला जा अपन। अरे जात है, काहे बरा ऐसे बोलत है? अरे भैया कुछ दिमाग है। अबे यार गुस्सा लग गए बे। अरे भैया कुछ दिमाग है, मामी कैसे ढकेलक न चाहे, वह बता दिए। वो इज्जत करती हैं। घरा बता दिए, बाबू बहुत बाल पे ठोंकी हैं, आवा चला जाए। हाँ। चला तू मामी जा अंदर, हम सब जात नहीं, बहुत हरामी है मेरे भैया। हाँ, जा, जा। चला। जा, बाबा, चल। चला, तो हाथ बच जाता है, हम जानते अरे, हमार बच्चा, अच्छी बात है, भले चला गए। अब दोबारा तोरे के कभो ना आए। अरे, तू जा, जिन आया, जा। चला भैया, अब चला जा। अरे, भला चला गए ना, नहन, बतावा ले भाई, एक एक धरा खात हिन, एक एक टाट ले ले बैठ जा। देखा था मामी का बोलत हिन, चला। चल बेटा। अब मामी एक चीज। का भाई अब? ए मुरहटा तू भैया तो बड़ी होशियार यहाँ मामी, सोचा साइकिलियो ना कहत यहाँ ले ले। साइकिलियो हजम कई जाबो तू। अरे हम न ले जाब साइकिल, वहीं बगलिया घर आ, चला जा ले ले। ना लेके आवा साइकिल। हम साइकिल चला, अब साड़ी पहिरे हम साइकिल लेके हुए जाबे, तोरे शर्म तो आवत नहीं है। चला ठीक है मामी, सही कहत के हम जाते लेके आवे। हाँ, जा, वैसे ले ले, वैसे चला जाए। चला भैया, चला। हाँ, जा। आवा। कुर्सिया कहाँ उठाए जात हा तू? अच्छा, अरे भैया, ई का करता है? कुर्सिया। ले मामी, ले ले। ले, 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 ले। हाँ, हमार कुर्सिया जी छुया। बतावा ले कुर्सी, कौनो चीजियो ना छोड़ते न नहन। नहन का पानी नहीं दाना दे लाया है, नहन का कुछ भी नहीं दे लाया है, बहुत हरामी है नहन। चला हमार गोझिया बजिए रख देते ही ये कहाँ। क्या खड़ी करवाए बाटिन हो? हाँ। साला चुरा के हियाँ लेके आया है। साला कितना अंदर रहन पहले सोचा साइकिल है। हाँ। यार, हमार मिल गई साइकिल ना, इतनी दूर पैदल से ना चल पाई। चला ठीक है, अब ये रास्ता तक पैदल ले चलना है, सारे कोनो मार छोड़ लेंगे, पैदल ले कुछ दूरी पैदल ले चला। हाँ, हाथे से ले रहा ना, पकड़ के ले चला, छोड़ ना पाएंगे। चला ठीक। बैठ बैठ पैदल चला जाए। नहीं से पकड़ के चला कुछ देरी। पैदल चला जाए।